आतंक का दूसरा नाम बाबू भाई। भैया रे नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम मोटू कॉमेडियन पट्टी प्रतापगढ़ से। भैया रे, हमरे न्यू ब्लॉग में आप सबका स्वागत है। आज के ब्लॉग होए वाला बा खास। अबे कौन है बे तू? काहे से कि पीछे धान रखे बाटे हे या उधर देखा, जैसे पैरा पाल बैठे हैं का हो, जैसे पैरा पाल बैठे हैं, कुल धाने बैठन भैया रे। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। बाबू बना है ना, काका बना है ना, बाबू और पार्वती यह बाटिन, कहाँ गइल हे? या पार्वती यही, काका बाबू हन। मिला के इनकर चेहरा खराब हो चुका बाटे, मुर्दा शंख लगावत लगावत। अबे, ए, कॉपीराइट दे हमारे वीडियो में, हे? ये रे, का हो? का हुआ? तब वीडियो बनाबा का? ये तो बनावा था पहले, फिर लोग सिंह लेके आई। भैया रे काका हे या बाटे। का हो? भैया रे नमस्कार, प्रणाम। और बताओ जा कैसे हाल है? कमेंट में बताओ जा। कमेंट बढ़िया बढ़िया करत जा। आप सब कहाँ से हैं, कहाँ तक वीडियो जात है, तो ये सब कमेंट जरूर बताओ करा। हम ही देखते हैं, हम देखते हैं, ऐसे हमका बड़ी खुशी मिलत है कि हमार वीडियो इतना दूर दूर से आदमी देखत है। ये सब सुनने के बाद, सुनने के बाद कमेंटवा में जब देखी थी, अगर दूर दूर मनई रहता तब इतना वो हो जाता कि मतलब काफ़ी दूर तक वीडियो जाता। तो साथ में लेडीज वही हमरे, हमका जानते बिना लेडीज के हम चल नहीं पाए। एक प्रियांशी में बैठे दोस्त। भैया रे प्रियांशी चोपड़ा। गाइस। अखियन चौक दिखा। आओ, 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 लगे। गाइस, ये हमारी प्रियांशी बनी the wake up the phone. हमारी ये बनी हुई है। बुढ़ऊ लगे बैठा है, देखा था? अरे, ये सरवाई क्या था? वहाँ तक यार मोबाइल क्या है? का मजाक है? देखी देखा पाप, देखी देखा पुण्य। भैया रे, भैया रे, बैठो, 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 सर्दी लगी। चला ठीक है, फिर कल ही आएंगे। हाँ, कल ही, चला ठीक है। तब वो फोन रखा, फिर कहबा चला, देखी पहले जामो जामो। हाँ? मिली? हाँ, ना मिली। चला दुनिया के मिली, चाहे न मिली, पहले इसमें जैसे कि निकल कर बार लास्ट हो जाता है। पहले शुरुआती उठे दे। कह दिया कुछ एडवांस भेज दा। एडवांस कुछ भेज दा, तो हो जाए। हाँ। निरहुआ बैठे हैं, सीन करता है, हमारा कैमरा करता है। भैया रे के। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। ब्लॉग में आए हो आप सब बहुत ज्यादा मजा, ब्लॉग करते ही समाप्त।